अपने बेटउए नतिया के बोलाइ ले, आवत तो हमार कुछ दबाइ देता ही है। का हो माई? आई गे बेटवा। का भा तोहरे? अरे, ये कुल पिरात बेटवा। दवाई दी, हथवा दे, दवाई दी। दबाइ बेटवा, कुल पिरात बात ही है। का भा बा तोहका? अरे बेटवा, हाई जात रहे ना, लग गए तो गिर गए। पहले बताऊ तू, हम और पहले आई। अरे बेटवा, हम जानते तू पढ़े गए है ना, बेगा। आज ना गया, छुट्टी रहा। अरे बेटवा, इहे नाई बुद्धि बा काम देत हमें। का भा, बहुत जोर पिरात रहा का माई? अरे बेटवा, बहुत पिरात रहा है। अरे हे ई पिरात बेटवा, हे ई गोड़वा पिरात। अच्छा रुको, दवा देत है। अरे बेटवा, धीरे धीरे दबावा। हाँ, धीरे धीरे दबावत है। बाकी बता जिन बेटवा, हमार दबावत है तो। कैसे? अरे अपने मम्मी से जिन बता। नाही, ना बताई हम। हाँ बेटवा, पापा के दवा देत है। हाँ, पापा ये खेत से बताई दी है ना। अच्छा, बताई दे पापा क हम। हाँ, दवाई सब ले आई है। दवाई ले आई है पापा, तब ओका खा लू तब आराम हो जाए। हाँ। बेटवा, हाँ। हाँ? जा नहीं बा, तोहार मम्मी तोहे सब बात नहीं है बेटवा। जा। अच्छा, जात है। हाँ, माई। जा, पापा के बता दी है, जा। माई के गोड़वा बहुत पिरात होए, हथवा पिरात रहा, कुल पिरात रहा, बहुत पिरात होए। कहाँ तू रहा सबेरे? तोहर पता बा, हम कहाँ कहाँ हेरे बताओ, महा तारा गए, स्कूली गए, ओहर बागिन सबको हेरते है, अबे तक हम अब खाए पिए नाई है, कहाँ रहा तू, वहीं से आवत है। माई बीमार रही, उनका गोड़वा पिरात में उहे दबावे गा रहे। चुप रहा, माई बहुत नखरची है, वो हाथ ना पिरात है। नखरची नाई है। बाहर ना, खेत गोड़ा की काम करत है। तारा पिराए ना, जब ना दवाई ना, तब समझ जाबू। हाँ, ना दबाऊ। नखरची नाई, पिरात उनका खूब, गए हुए दबावे। तोहे बतावे चाहे ना, हम तो कब से हेरत है, या खाना खा ली जा, अब तो हमें हेरत है तो हमें बताओ, दोपहर होइ गवा, तोहार पता ही ना तू कहाँ गा है। गरम आज गोड़ दबाए, बहुत जोर हमका गोड़ पिरात रहा। इतना जोर ना गोड़ पिरात माई के। तारा पिरात त समझ जाबू। समझ जाबू। तोहन दिन भर हम कहे तोहन समझाई कि अपन पढ़ा लिखा कर, सब लड़कियां देखत है, डीएम बन जात हम पढ़ लिख के, तू ऐसे दिन भर ऐसे घूमत रहा, खाली सब ऐसे गोड़ हाथ दबावत रहा। का करी, गोड़ पिरात हमारी दवाई में। कहाँ गोड़ हाथ इतना पिराता है? तोहे कहे तू पढ़ा लिखा करा करा, और गोड़ हाथ और दबावैया और कम ना, बाटे ना आओ, गोड़ हाथ दबावी दे बहुत जने हैं। तू अपन सच्ची कह रहे हैं, माई बाबू गोड़ दबाउबे तबे आगे जाबे। हाँ, तो पढ़बो लिखब करा करा, उहो पढ़ लिख के तबे या डीएम होबा। गोड़वा से दबाए से ना डीएम हो जाबा। हो जा, गोड़वा हथवा ना दबाई पिरात रहा। अरे दबावे भी दे बहुत जने हैं, इतना हमके घटका ना पकड़े बाटे है। तू पढ़ाई छोड़ के खाली, पढ़ाई छोड़ खाली से गोड़ हाथ दबाया बस। घटका नाई पकड़े बा, पिरात रहा गोड़वा, बहुत जोर पिरात रहा। हाँ, तोहार पढ़ाई होई गया, ऐसे तू पढ़बा अब। का भा दवाई में पिरात कब बैठे? अरे दवाइया कमी है, ढेर दबावे वाले हैं उनके। हाँ, तो आज समझाई देत है, अब पढ़ा लिखा करा, कतौ घूमत आ जी करा, गोड़ हाथ दबावे जिन जाए। हम जाब दवाई। दबाऊ का? हाँ। पढ़ाई ध्यान ना करबा? करब, लेकिन हम दवाई। पढ़ा लिखा करा, और गोड़ हाथ उतना ध्यान दी, पढ़ाई अपन देखा करा। हम जात है। हम तो दवाई, हम आऊ जात है दवाई। आई हम जना कहा था ना दवाई, पिरात है, हम तो दवाई, हम आऊ जात है अब दवाई। पापा कह रहे हैं, गोड़ दवाई, हम तो मार के पिरात रहा। का बेटवा, काहे रोवत है? अब माई गोड़ दबावे करे, मम्मी कहत हन, "गोड़ मत दबावा करा माई के, बहुत पिरात है," कहत हन, "उनका मत दबावा करा, नखरा बनाए ऐसे हैं।" कही ना? हाँ। अरे बहुत है, अब भोगिहे त समझ में आए। बतावा, माई के सेवा करे चाहे ने, तू दबाया गोड़ हाथ। अरे माँ लल्ला, कितना बढ़िया माँ बेटवा सेवा करत है। का कहे रोवा जी का बेटवा? कहते हैं, पढ़ा लिखा करा, उन नखरा बनावत हैं, उनका मत दबावा करा। वैसे कहे नखरा बनावत, पूछत है, बतावत है ने, अरे माई नखरा बतावत है, ऐसे कहे ने। और का कहे? और कहत रही, पढ़ा लिखा करा आपन, और एनकर गोड़ हाथ दबावे चक्कर में मत पड़ा करा आपन। अरे जा, जैसे बनी है, चला, चला, हम चलते वहाँ पूछे ना उनसे। हमार फुलवा कैसे कुल देना एकदम मुरझान जात है। घमवा लागत, लागत, लागत बस सुखाई जात है एकदम से। का है? ये का करत है? ई देखत रही, पेड़वा को पानी वानी दिहा जात कि जना मुरझुलान जात एकदम से। मुरझुलाए, घमवा मुरझाबे करे। ई बताओ। हाँ। कबो तो बीमार न होबे का? का भा? हम तो पूछत हई, बीमार न होबे का? अब ओका के जानत हम बीमार हो कि ना होबे, एका के थोड़ी जानत है। और माई जौन हौ गोड़े में लग गवा बाटे, गिर गई, और ना रगा दबावई, और तै जौन हौ कहत है कि जिन दबाव कर। हाँ रे, हम एका का है, हम उन्हें पढ़ाई भी तो समझावत रहे, हम हरकत रहे। नहीं, पढ़ाई ठीक बा, तू काऊ को नखरा फैलावत है? हम ई कुल कहन नाहीं है, हम कहे भैया पढ़ा करा दिन भर तो हम बोलाई पुछाई अब उसे। खाए पिए नाहीं हन हम। फालतू बात न करा का, बता देत है। दिन भर घूमत हन, हम हेरत हेरत कब्बे से अरे घूमे भी जे कहत चलता ही। आए हैं। घूमे भी जे कहत हूँ। अब बतावा, बुढ़ापा में सेवा करते तो खुद जाए के लाज ना आवत बा, तो जाए के खुदे दबावे चाहे। अब दबावत बाटे कम से कम ओके कहे चाहे, अब ओके जाए के उल्टा कहते थे, दबावे नहीं करे, नखरे फानते। तब बताओ तो हम गए रहे गोड़ दो, हम तो हेरत हेरत है तो गुस्सा का दबा बताए रहन? बोलाई? जे हेरे दिन भर तो के गुस्सा न लागे? फालतू गुस्सा लगे बकवास न करा कर, बताए थे। बुढ़ाई जाए जब तोहरे गोड़ हाथ पकड़े रे, तब तो समझ में आए। दूसरे बहुत कहत हूँ। उन्हें हम अच्छे लिए समझावत रहे कि हम बुलावत है। आंसू। हाँ? यहाँ आवा। का, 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 बताओ, का, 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 का कहत रहे? कहत रहे, माई गोड़ मत दबावा करम, बड़ा नखरा बनावत सुनो। है। तो है हम कह रहे भैया पढ़ा कर, अपन ध्यान लगावा कर, घूमा और टहरा कहत रहे नखरा हम ही कह रहे हैं। और कहत रहे नखरा बनावत हूँ हम वैसे हम। हाँ? नखरा बनावत है? बोलबे? नखरा? नखरा नाम देते? तू इनकर बात मानी क्या? अब हम बताएं। नहीं। हाँ। कबो आता झूठ बोला ना? नहीं। इनका बात ना मानी, तोहार बात मानी। बताओ तो। और भैया, और का बता, कहने? और कहते हैं, ओकरे लगे मत जाओ करे, उन बड़ी नखरबाज हैं। हैं? ऐसे बोलबे तई? अरे, इतना हम थोड़ा ही कुल का, हम पागल है क्या? नहीं, लड़किया झूठ बोल बाटई। लड़किया झूठ बोल बाटई। बतावा। कौन दिन भर घूमे नहीं मारी झूठ बोलत हैं। कुल हम बताए समय, रोवत रहा जाए के ससुराल झूठ रोवत रहा जाए के। हाँ, हम ससुराल इतना मारे पीटे है। इन्हें समझौते तो रहे, इनके अच्छे लिए भी कहत रहे, पढ़े लिखे भी कहत रहे, और का कहे? तब पता चल, चल, फुकनी जाए, तब खुद दबोगे। कैसे दबो? चल निकल। चलाओ बताई। हाँ, चलो। आओ, आओ, तुमको बताई। बताओ। चलता ना, चलो। इधर आप हो, कहाँ चल जाते हैं? हल्ला होता है। अरे माई। कैसा हल्ला होता है? तोहार, हाँ, सर। का भा अम्मा? गोड़ दबा माई के। दबावत है। ना, हमार गोड़ दबावत का है। भा? हमार ना पिरात रहे, हट, हट। का भा? हम ना खर्ची है ना, हट जा। हम कहाँ का है ना खर्ची? हम फालतू बात। हम खूब सुनत रहे बेटवा, हमारे एक नाक बा दबावत रहा, ओकर दांत अरे, उन्हें पढ़े भी तो समझावत रहे। तो बुढ़िया ऐसे अरे, तोहू बुढ़ाबू, तोहरे गोड़ हाथ पकड़े। सवेरे ही निकला रहन, खाए पिए ना आई हन, वो भी जब बिगड़त रहे। चल दबाओ, दबाओ पहले। नहीं, रहे दे, हमार ठीक हो गया। हमार नाक मार दबा दे, हमार ठीक हो गया, जाए दे। बतावा, उ आदमी रोवत रहा, माई उ अकेले जाए रोवत रहा, तो है तो गोड़, काहे से कि मना कर दिए रहे दोनों, ओके दबाई ना, ना, पढ़े भी जितना समझाए, सवेरे सवेरे खाए हुए ना आई हन। अरे जा, जैसे हम बनी भी जौन है समझावत रहे। सुनत है, बाकी का करे, हम पहुँच ना पाए, ओकरे लगाई है। अब अच्छे बेटवा, ऐसे पंखा लगवा देते हैं। पंखा? पुरनका पंखा बिगड़ गया ना। अच्छा, अच्छा। हाँ। अरे हम लगवाओ, हम तो कहते हैं कि तोरे घर वाला पंखा लगवाए, दोपहर लगाई दे। हाँ, लगाई दे। हाँ? नहीं, नहीं, तू दूसर लिया लगा दे, तो नवा रहे तो कुछ दिन चले, बस दिए दिन। चला ठीक बाटे, माई पंखा हम लगवाए दे, जल्दी आई। हाँ। अब एक बार तू ठिकाए जा, तू माई कैसे, कैसे, तो बताओ ना, हम जान, हम तो सब देखे, घरे आए, तारा पर से देखे, कैसे रोवत बा उ, तब बताए। अरे बेटवा, गई रहे खेतवा में ही है। त आवत रहे, बस ऐसे अरे दबावे करा। चढ़ गया। नाही रहा है ना। दबाई दे का, लड़के का हम ओका बिगड़त रहे, खाए पिए ना, वो भी देखो बिगड़त रहे। हमार तो छुआ जिन करा। छुआ जिन, समझो। हमार बात करे कैसे? जा बेटवा, हमार मार नाथ ना खुदे दबाई दे, तू दबाई देबा। आओ नाथ हम दबाई दे, ये ना जाएगा। हम पतोह से सेवा ये दिन, ये दिन देखे के रही गया। सुने रहो जौन हम कहे हैं। अरे हमरे एक उठ नहीं पाते, कनवा से सुनते आई हम। ओने हम कितना हम पढ़ाई भी देखा लेंगे। अरे ओकर पढ़ाई तोरे बारे में अच्छा, कुछ नहीं पकड़, पकड़, बहस ज्यादा ना करे। तू सुना का? लाल मसूलिया बेटा तू अपन ले गया। चला, चला हम समझ गए। हाँ, समझ बुढ़ाई, जब बुढ़ाई तो हूँ, खरिए पकड़ तो तोरे समझ में आए, ऐसे ना समझ में आए। अब भले बात है। हमार पिरात है, भले बात है, ई है। चलो जाए दे। हमार बेटवा ठीक बा, पतोह ठीक रहे, चाहे जे रहे, बेटवा ठीक बा हमार।